कैसे रजाई ओढ़त है? देखत है हम जड़ात है? अरे तो हमहू जब उघार हो जात है तो हमहू जड़ाता है, तोहई नाहीं जड़ाता। और हाथ मनई नाहीं नीचे कइके सोवा, बुढ़ान जात है, सोवे के सहूर नाहीं बा, उजड्ड मतिन सोवत हन। ए चुलबुलवा माई, तोके पता है काल नया साल हो? अरे जब जिंदा रहब तब तो नया साल मनाउब, हैं? रजाई खींच खींच के एकदम मारत हन, हमें बर्फ बनाइ देत हन, नदिगाड़ू। हथवा निचवा काहे न कइ लेता, मरत है। जाड़ा लगत इतना ही नाहीं कि रजाई में हाथ डाल ले, डंडा नाहीं खड़ा करे हन। सही में चुलबुलवा माई, हमें बहुत तेज ठंडी लगत है। हथवा ई तो ऐसे बर्फ होइ गयो, एकदम टाइट होइ गयो बा है ठंडी के मारा, और निचवा उते नाहीं बा है। का करी, बहुत तेज जड़ात रे चुलबुलवा माई। फेंक दे, फेंक दे रजइया, चला जा सड़किया पे। मरत हन नदिगाड़ू, जड़ात इतना तेज, उठाए उठाए रजाई फेंक देत हन गोड़े गोड़े, सोवे ढंग ही नाहीं बा है। अरे चुलबुलवा माई, गुस्सो जिन, ऐसे हम गोड़वा से ऐसे खींचत रहे ओढ़े भी ना, और जोर से झटकाए के चला गए निचवा, जना हम जानबूझ के फेंके, ऐसन गुस्सा था उहे। देख चुलबुलवा माई, हमरे इतना ठंडी लगता, उठे के हिम्मत बा नाहीं, हम उठ न पाउब, अब ही गोड़े गोड़े खींचत ही रजाई, आ जाए तो ओढ़ाई जाए, ना आए तो ना ओढ़ब, बता देत ही। देखा, हमें गुस्सा मत बरवावा, कहि देत ही, मनई नाई रजाई लियावा, ओढ़ ला और ओढ़ाई दे। इतना तेज ठंडी लगता, ठंडी मारी हमार जान जाता है। ये गांड चुंगोरे है ठंडी मारी, और उठ नाहीं सकत है, उठ के लियाई, ओढ़ ले, ओढ़ाई दे। रह जा, अच्छा देवी, रह जा, गोड़े गोड़े धीरे से खींच लेत ही। हम उठब उठब ना, हमरे हिम्मत बा नाई, रह जा। मरत है दहिजरू क नाती, जब तोहे भगवान सोवे के तरीका नाई देहे हैं, तो का करे बेडा सोई जात है, निचवा हुई सोवा के रखू। ए चुलबुलवा माई, का बताई तोसे, सोवे त हम निचवे सोई जाई, लेकिन का हो ना, हमरे सपनवा में एक चुड़ैल आवत है और हमार टंगिया पकड़ के घिसियावत के लेके जात है। एही से ना हमके बहुत डर लगत है निचवा सोवे में, ई मारी हम नीचे सोइत नाई। अतनी बड़ी दुनिया बा है, केहू के नाई चुड़ैल घर्रावत, तोहई कैसे घर्राई ले जात है चुड़ैलिया? ए मोटकी, शायद तोके पता नाई बा, दुनिया में सबसे पत्तर हमही है, त हमही घर्राई के ले जाए दूसरे के। चला जल्दी सोई जा मनई नाई, सुबेरे नया साल हुए, हमके आलू और मटर के पूड़ी बनाए के बा है, खीर बनाए के बा, चटनी बनाए के बा, सब्जी बनाए के बा, और दो तीन टिकिन का और आइटम बनाए के बा है, जल्दी से उठे के बा है हमें। अउ का बनबू हो मलकिन? अउ का का आइटम हो बनबू, बताई देता हमके। हाँ, हाँ, तोहे भाई बताई देई। सबेरवा बनाओ, वहीं देख लिहे और खाई लिहे, समझा? हमें सोवे दे मनई नाई। इन्हें चली बताई दे, जने रात भर जोहत रहे, कब सबेर होई, कब बनाई। चुप मार के सोवा मनई नाई। ऐ कब से कहा थी हथवा निचवा कइले रजइया में डाल ले। भगवान अगर सोवे ढंग दे होए, तो गत के सोई जा। ए, का बताई चुलबुलवा के माई, ऐसे हथवा खड़ा करे है ना, रची राहत मिलता। हथवा बहुत तेज पिरात रहा संझे से, ऐसे खड़ा करे है तो आराम मिलता रची। अब नीचे ऐसे कर लेब ना तो फिर ठंडी के मारा जनबे करत है, पिराए लगे और तेज। आई कहा थी तू बेडा पर से उतर के निचवा खड़ा हो जाता ना, तो हमें रात भर राहत मिल जात। मरत हन, रात भर सोए ना देत हन, और दोपहरिया ले अपना गाँड़ बाइक सोवा रही। ए चुलबुलवा के माई, हम तोके कुछ कहे चाहत है। देख सुन, हम बोलत है, I love you, Happy New Year, नया साल मुबारक हो। अरे तोरे I love you में आग लग जात, हमें सोवे देता। ऐ धत, गंवार मेहरारू गंवारे ही होत हिन। अब हाँ, कौनो पढ़ी लिखी मेहरारू से I love you बोला, तो पट से जवाब देही, I love you to you। ये ठंडी के मारी जान जाता, इनकर तो I love you view करे हन। ऐ चुलबुलवा के माई, जब हम I love you बोला करी ना, तो सेम टू you तनी बोल देवा कर। तो ऐसन हमके जिन पगलवावा कि उठी और तोहे हम मुसरे मुसरे तोहे मुसरियाई देई। एक तो मरत हन, हम बढ़िया से रजाई नाहीं ओढ़ पावत है, खींचे जात हन, खींचे जात हन। ऐ कहा थे चुलबुलवा के माई, तनी हमरे ओरिया देख, एक दइया हमरे ओरिया करवट फेर ले, ऐ देख, देख। अरे तोरे ओरिया का देखी, तोरे ओरिया का मेवा मिश्री रखा बा, रसमलाई, गुलाब जामुन, जौन तोरे ओरिया देखी। ऐ कहा थे रचका हमरे ओरिया मुँह कइ दे, देख ले तोर मुँह तब सोई जाए। ला महाराज, ला देख ला हमार मुँह, मर ये देख के। ऐ हम कहत रहे। अरे तू कहत जिन रहा, तू कहा, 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 तू बोला। हम कहत रहे, कलिया बब्बा के हमसे जाई त गुलाबे के फूल लियाई, कांटा सहित। और उनके यहाँ गुलाबे के पेड़ बा ना, लाल वाला, तो लाल लाल गुलाबे के फूल लियाई और तोके दे दे। समझावत समझावत 4 घंटा होइ गए तोहे, ऐसन ना होई कूटी हम, तोहे कूटी नहीं। सही कहा बा, इंसान इंसान के दिल कभो नहीं देख सकत। हमार दिमाग होइ गया बा खराब और तोहरे दिल में लगी बा आग। हम तो कहत रहे चुलबुला के माई, सबेरे होत ऊ पार्टी, ऊ पार्टी, ऊ पार्टी, ऊ पार्टी किया जाए, पूछा मत। हाँ, हाँ, चला आवा, चला आवा इधरिया, और हम गिर जाए जौने, चला आवा। अरे बड़ी ठंडी बा रे, का करी? अरे हथवा गोड़वा तोड़ देहिस रे, दहिजरा के नाती ढकेल देहिस हमके बेडा पर से। मरिया उना के सोए के ढंग नाय बा रे मोरे माई रे। एक तो मरत दहिजरा के नाती ही चुलबुला के माई, हमहू आई जाई का निचवा? हैं? आई जाई का? ए, का निचवा आई जाबा, का ऊपर आई जाबा, का निचवा आई जाबा करे है? मनई ना सोवा, सोवा ले समझा? अरे चुलबुला के माई, हमहू मनई है रे, हमहू ठंडी लगत है। मनई ना हो, बैठा रहा और अपन नया साल मनावा। हमार दिमाग खराब हो गया, नया साल, नया साल, सोवे नहीं देथन। ऐसा लगे जना जिंदगी में पहली बार नया साल आयो। भाई मनावा खूब नया साल मारत है। तो भाइयों बहनों, अगर हमारा वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा। हमारे बनवारी काका टीवी की तरफ से आप सभी को हैप्पी न्यू ईयर। अरे, अरे भैया, तनी हमरो सुन ला, हमरो तरफ से तोहरे पूरे परिवार के और तोहे सभी के हैप्पी न्यू ईयर।